मेहररुए जौन पिछवा बैठी हयू, हम गावे जाइत है पुरियायो हो, सथवे हमरे गायो हो, सथवे हमरे गायो। जान परत है लता मंगेशकर आइ गई। ये कहो ना बाऊ। ये दादा, इनके हाथे किया खथरियवे में खाँस देत ही। और लेबो हो गोरवा हे बाऊ? नाही, नाही, अरे देखत नाही हो, अभी परसा है, एक कौर नाही खायन। अच्छा तो शरमाए ओरमाए ना भैया, और मांग लियो। आ जाओ तू, हम जरूरतो परी तो तुमसे नाही लेब। ने बताओ बाऊ, ही थरिया में खाँस दिए ही। हे बहिनी, तोहरे लोग लेबू? इन्हें तो जनता हो सब हिली है डोली है नहीं। अरे बा, फिर हमरे वर मुँह करी लागत आज इनके थुकल खाए के परी हम। ये झिनकुआ कम्मा, अरे यही सबका तू खवौते रहि जाबू, दूसरे केहू के बलाइ ले परसैते। चलो तू तनिक भरी वही बाहर में गोबरे से लीप दियो, वही दुल्हनिया उतरी। अरे दादा, कहाँ से हमार बूढ़ा जतना सोझ बोलत ही हो। ये बड़की पतोहिया, हम तो यह कही था, तनिक लगौती झिनकुआ के बप्पा लगा फोनवा, देखो कहाँ पहुँची दुल्हनिया। अरे का करी अम्मा, हम नाई लगाइबो अगाइबो उनके लगे। दादा वो हमा कहे है तू हमा कचवाए दिहू। तो सुखिया भैया लगे लगाए देती हूँ। या भौजी, भौजी। अच्छा बहिनी, तू तो कनौक लगा तने जोरे बोलियो। का हुआ, का वाहियो? अरे भौजी, यह कहत रहनी कि हम जाइत बहरवा लीप दीत, तो लीपे जाइत है जहाँ दुल्हनिया उतरी, तो चल के तनिका नेग चार दे देती कुछ नेहसू सहसू, बिना कुछ पाए कैसे लीपी? हलिया। अरे तो तुला बहिनी बूढ़ा हमरे कहत ही जा तू लीप दियो हम्मे। अरे तो भौजी जब नंदी वही का हम अइला हई, तो हम ही करे दियो ई कुल सुबह। यह दिया खाओ कि मने मिले। अच्छा जा, जा दतुली जा, जा तहीं लीप दे। हाँ तहीं तो चाहबे करी नंदी हुआसु। अरे गोरुआ हे भैया, बड़े दिन बाद तुहें देखन, और कहो हाल चाल? ठीक है, ठीक है दतुला बहिनी, है खाए आ है तोहरे यहाँ। और लड़के बाले ठीक हैं? बहिनी काम देखती हूँ, बाद में मिल लिहो गोरुआ हे से गहुआ कहुआ दादा, और लड़के बाले ठीक हैं। यहाँ देखत ही इतना काम है। अरे भौजी चुप रहो, धीरे बोलो, बस सुन लिहे तो का कहिए। अरे नैहरे के मनई होता है, हाल चाल पूछ लीजिए, समझ में पड़ गई। अरे दतुला बहिनी जल्दी करती जाती, लीप देती झुराई जात, न गीले रही। चली थे बड़की माई, हमारे सीधावा धई दिया सुपेलवा में, वही मन छैया डार दिया भौजी लोग अब बहरवा निकल के। हे बहिनी दतुला जा लीप दियो बहरवा हो। अरे दखिनहा भौजी जइही वाली रहन, हे बड़की माई कहत ही जाओ। हे दखिनहिया, हिया आओ ना, हम जाई इनका सीधवा सुपेलवा में धई दी और तनी सबका खवाए दे, जकरे जौन घटा वटा देत जाए तो। अच्छा हम लीपा चली थे भौजी लोग, झट से आयो ई कुल काम छोड़ के नहछू पहिले डारे दिहो निया के चार हमार सुपियाला में, तब फिर अपने अपने काम में लाग्यो। सोचे रहन 8-9 हजारों रुपया कुल जोड़ के होई जाई, तनी कंजूस भौजइया ही कि 5000 हमार नाई बटुरा अबहिन तकुल। ते फुटकर धरे है दखिनहिया। आ जाओ जीजी, हमारा कुल फुटकर ओराई गए न देता देता। अरे मोटकी लगाई देते फोनवा, जानी जाए थलिया चलिया कहाँ तक आए सब है। दखिनहिया कब से बूढ़ा परेशान ही, फोन लगाओ, फोन लगाओ, पता लगाओ कहाँ तक सब पहुँचा। तनी तही लगाई देते तो, अब हम झिनकुआ के बप्पा लगे जतो लगाइबे तो जनते है टेढ़े बोली हैं। अच्छा रुक जा जिज्जी, बोले ना लगाई था। Hello, hello. हाँ, क्या बोलत हो? एक तो बड़े जने कई आदत नाई निक लागत, जब चाहे ललकी और चाहे हम फोन लगाइबे जिज्जी तो ये कहिए हाँ क्या बोलत हो, नंबरवा नाई फीड रखता। अरे चल ठीक है, कह देबे नंबरवा फीड रखा करो। Hello, hello, hello. का हेलो, हेलो करे रहलियो? जानी गन दखिनहा बोलत हो तू। जानी गई जीजी, कहा था जानी गन तू दखिनहा बोलत हो। अच्छा लगाओ कनवा के। कैसा जाने बड़े जने हम दखिनहा होई, अभी तक कहत रहे हाँ के बोलत हो। अरे हेलो, हेलो जब कह देलू ना तो जान जाई था मोटका के पार्टी का हुआ। अच्छा। तनी अच्छा अच्छा ना करो, काम बताओ जल्दी। मोबाइल नाई चार्ज है, यह टावर नाई फ्री कह दिया है कि चार्ज कइले कुल बरतिहा। हाँ दादा, हम होश टेढ़े बोलत हैं। अरे त लगा कनवा के, हमसे तो थोड़े तो का बोली हैं। यह पूछ ले कहाँ तक पहुँचे हो। यह कही था बड़े जने कि अम्मा फोन लगवाई है, कहा थी कि कहाँ तक पहुँचे पता लगाओ, कहाँ तक पहुँचे बड़े जने? अरे कहूँ ना अभी पहुँचा है, समधिन का मिल के समधिन का फगुआवे खाए, फगुआए उठी तब निकरी हमरे लोग। और रखो अब। ठीक है। कहाँ तक पहुँचे दखिनहिया? अरे अम्मा कहा था अभी समधिन से जाई था मिला समधिन का फगुआवे खवा सेंटवा उंटवा मारी के ऊपर। ए तब तो बाऊ बड़ा देर हो जाए दुल्हन आवे मा। अच्छा तोहरे लोग झट्टा से अपन कुल काम निपटाई लो, हम जाई था बाहर का कुल दिया खाए। अइबे करी दुल्हनिया। ए दखिनहिया, त हले थरिया पकड़ ले खनवा के और सबका खवाओ। हम जाई दादा डार दी, तोरा संती डार देबे। 11 रुपया डारब अब की, हाँ, कचाई गन डारत डारत। अरे जीजी तो अब कहिए दखिनहा भौजी तो का कहबू? अरे हम कह देबे कि दे दी 11 रुपया हमरा संती डार दे, वो खाना खावा थी सबका गाँव में इनका। अरे जीजी सकलिया ताड़े ने के देस क्यों नाई? तड़ती नाई है। जाई थे दतुला बहिनी के नेग नेवसाउर देव बहरवा लीपत ही, और इससे पहले आप लोग से एक टोक बतुआई ली। यह कही था कि यार के कार्टून वीडियो वाले चैनलवा पर अब जुगुर छल्ला बहिनी के वीडियो आई, अपहर जुगुर छल्ला बहिनी का स्टोरी अब नाई दिखाई जात है, उनका स्टोरी वही पर चली। और देखे यही है दुल्हनिया, ई बात नाई है, ओए आप लोग नाई जानत हो कि वो चौराहा वाले घर फिर उनका सास माही तो वो बाज ही गई, ससुए मारा नाई आ पावत ही। कलिया यही में से एक बहिन जी हमार हुआ कमेंट करे रही कि 4 बजे वीडियो बताए थे आएगा और एसडी कार्टून मूवी, आप लोग झूठ बोलने लगे हो कि 4 बजे वीडियो आएगा, 4 बजे वीडियो नहीं देते हो। झूठ क्यों नाई बोलत है बहिनी, वीडियो लगावा रहा अपलोड पर, और जब नेटवर्क रहत है तो जल्दी चला जात है, नाई जौने दिन नेटवर्क रही वही दिन जौन वीडियो टाइम दिए रहा 4 बजे जाई, वो 6 बजे गा है। हमरे लोग खुद बहुत ऊ रहन कि देखो टाइम बताए को टाइम पर नाई दे पावा गया। आपसे ज्यादा दुखी हमरे लोग होइ जाइत है कि टाइमिया जौन बताए रही वही टाइमिया वीडियो जाए तो हमरे लोग का बहुत खुशी होत है। नहीं झूठ बोलब, कुछ मिली झूठ बोले आपसे? हो देखो दखिनहा भाग गई चुप्पे से, कानी का है। दीना बहुत छोट होत है, हमरे लोग खुद परेशान रहित है कि टाइम टाइम पर वीडियो नाई दे मिलत है, रोज देर होइ जात है। वीडियो बनाओ, काइन करो, एडिट करो, अपलोड करो, भैया बड़ा ताम झाम रहत है और दुनिया भर कमवा रहत है, छोट दिन होत है तो जैसा आप लोग का कमवा रहत है वैसा हमरे लोग का रहत है, समझा जाए तनी। अच्छा चलित है, गर्मी का दिन जब बड़ा होई तब टाइम पर वीडियो दे मिली। अच्छा चलित है, हम जाई बहरवा नेगवा चरवा दे दी, भूल चूक क्षमा करा जाई। आगे का वीडियो अब देखो आप का होत है। अरे सुखो, हमार तो मन कहत है कि सही सही हमा गोली होत तो समधिनिया क दाग दीत। कुछ नाई मिला मर्दे हमरे लोग का। काहे? हथवा मा नोटिया ले ले नाचत ही, के जाना उहे हमरे लोग का मिले। अरे ध्यान से देखे नाई, एक जनी हमरे बगलिया गुलाबी रंग का मुड़वा में सेनुर लगाए बैठी ही, जान पर अबीर भर लिए ही। वो माइक वाइक लगाए ही रे, लागत है गइबो करिहैं। वन्हा हम जुरते पहुँचते देखेन हा, मुँह के लगा माइक हुरे ही। हाँ। ओ देख रे सुखुआ, हमरे लोग का कहत ही कि डीजल का पैसा बचैला, घोड़ी चढ़ के अइला। कहै दो बाऊ। अरे समधी लोग सोझा बंदुकिया लइया हो। अरे ई नवा मॉडल का हुआ, पहिले सब सेंट का बोतल लइके आवत रहा, समधिन के ऊपर छिड़कत रहा। और हम बंदूकी वाला नवा मॉडल ला हई, गोली नहीं छोड़त है, सेंट का फुआरा छोड़त है। हाँ, नवा जमाना क चीज लावा गा है। अरे सुखू, समधिनिया कौन हो हो? मर्दे समधिन का नाई चीन्हे, हम तो कल्हिये जानि गए रहन जो नीलकी सड़िया पहिने ही। अच्छा। हे निरहू भैया, कहि दो रसम पूरा भई कि नाई? खड़े खड़े गोड़ पिराए लागला मर्दे। अरे बुढ़िया माई, रसमवा पूरा होइगा तो जाई हमरे लोग। ये नेगचार लेते जाओ। उहे गरिये इनके लोग का नेगचार हो निरहू भैया। हाँ, सही कहे। अरे 2-2 हजार का नोट दोनों पतोहिए लिहे खड़ी हैं समधिनिये। अब दइका गोड़ धरिहैं दोनों जने का। या सुखुआ सारे, चल कम से कम 2-2 हजार नोटे का फायदा तो भय, उहे रुपवा अब मिली रे। ठीक है, तो तू उड़ावत रहो गोलिया। गाओ रे बहिनी, गाओ, गाओ, अभी शुभ कर। मर्दे गाना से तो मूड़ पिराए लाग। सुनि लियो, सीख के चले अपने अपने मेहरारू सुनावा जाई। हमार गनवा पूरा होइ जाए दियो हो समधी लोग। हे मेहररुए जौन पिछवा बैठी हयू, हम गावे जाइत है पुरियायो हो, सथवा हमरे गायो। कान परत है लता मंगेशकर आइ गई, सुन लियो हो सुखे। हाँ, माइक वाली है बैठी है, गाय लेवे देवन ना। दे कानी काहे उल्टा सीधा गाय देली तो बर्दाश्त नाई होत, बकिर का बताई, सहक परत अंदर में अंदर। गौवा का गनवा ऐसा रहता है। ये कवन सलाह झारे हो समधी लोग, अरे सुनो, गावे दियो। हाँ, हाँ, गाय ल्यो, गाय ल्यो। डीजल के पैसा बचैला, घोड़ी चढ़ के अइला, मौसी तोहार है केहू से सेट हो, मौसी तोहार है केहू से सेट हो, अरे खत्म करे 1.5 जीबी डेट हो, घोड़ी चढ़ के अइला, खत्म करे 1.5 जीबी डेट हो, घोड़ी चढ़ के अइला, डीजल के पैसा बचैला, घोड़ी चढ़ के अइला, डीजल के पैसा बचैला, घोड़ी चढ़ के अइला। 1.5 जीबी डाटा हो। सुन लियो चुपाई मार के, नाई अब्बे पड़ी चाटा हो। चाची तोहार रखे शॉपिंग के डेट हो, चाची तोहार रखे शॉपिंग के डेट हो, संझे के घूमे मार्केट हो, घोड़ी चढ़ के अइला, संझे के घूमे मार्केट हो, घोड़ी चढ़ के अइला, डीजल के पैसा बचैला, घोड़ी चढ़ के अइला। याद रही सुखुआ, इतना गारी केहू के ब्याह में नाई परा। एक ठू छोट के और तनिक भर गायब समधी ठाढ़ रहो। बहु जान निकार ली हैं। ये कहो ना बाऊ। खोजे तिला करुआ हो, समधी साले भड़ुआ, पनीर के सब्जी पर दही के छाली, पापड़ तिलौरी चबाले हाली हाली, पनीर के सब्जी पर दही के छाली, पापड़ तिलौरी चबाले हाली हाली, खाके मारस पीछे से सीटी हो, समधी जी गवरुआ, खाके मारस पीछे से सीटी हो, समधी जी गवरुआ, बहिनीन के खोजे तेला करुआ हो, समधी साले भड़ुआ, परोरा के खोजे ले भरुआ हो, समधी साले भड़ुआ, बहिनीन के खोजे तेला करुआ हो, समधी साले भड़ुआ। अइसन है ना कि अब गाए बजाए भयो, अब होइगा रसम पूरा कि अबहीं तोहरे लोग के कुछ बाकी है, और ना हुए तो यतना जब समधी लोग पर दीवानी होइ गई तो सथवे चली चलो, दुई जनी होइ जइहाँ और का। बड़ा बढ़िया दिमाग लगायो। तो का करी यार, कुछ तो डरवावे परी मेहररुअन का, गाय डारत ही पकड़ी जान परत है। अरे नाहीं तो माइकवा मा गाई तो खूब अररान, बड़ा मजा आए। सार यहीं तू अरराए और सुनो, हम जात हई अब। अरे हे दुल्हनिया काजी, कहि दियो दूनो समधी रुपया ताने तब से खड़ी ही, उन्हू लोग का हाथ पिराए लाग होई, गोड़ धइले हमरे लोग निकरी यहाँ से। अरे समधी, एतना काहे जल्दी आत हो? रोज रोज कहाँ देखे के मिलबो? तो ना हो, तुहू चलो हमरे साथे। का समधी, अभी और कुछ चाही? शुरू करी हम गाई अब की? लाओ हो माइकवा। ए बाऊ, चुपाई मारे रहो, बात ना बढ़ाओ। जो तो गावे लगी है ना, तो जाए से ज्यादा डर इनके लोग के गनमा से है। सही कहे। ए पतोहा लोग, चलो समधी लोग का गोड़ धरो। या बहिनी कोइली क बुआ, हई ले डुइया कुल मेहररुअन का बाँट दे, जौन तोहरे सथवा गनवा गवाई है। और लई जा माइकवा ओइकवा धई दियो, ना जेकर होते माँगी, हेरा वेरा जाई जो। ए गोड़वा धरवैबू कि चला जाई हमरे लोग? ए माई, समधी लोग बहुत अकतात, अभी कुछ बाकी है, फिन से कहू गाई। रह दो, रह दो, रह दो, ना गाओ, ना गाओ, ना गाओ, ना गाओ, ना अकताइत है। अम्मा, हमरे लोग के गनवा से समधियन का फाटि गे रे। तेरी के देखा थे सुखवा निहायत भाषा यहाँ का है। अरे बाऊ, 100% श्योर है, इससे हुई दुल्हनियो नरदहवक। सही बात है।